ऐसा लागत है कि अब यहीं छूट जाई। अरे मोरी मैया हो, का करी? बाप रे बाप, कब आई रे ददाई, बहुत तेज से पेटवा मरोड़त है रे दादा रे दादा। भैया बाबू लोगन कान पकड़ी थे रे दादा रे दादा, सबके साथे आई बाजार पर अपनी देवरनिया के साथवा ना आई। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, अब यहीं छूट जाई रे दादा रे दादा, तो का होई रे दादा रे दादा? अरे दादा रे दादा, कुछ पेटवा हलकवान रे दादा रे दादा। हे भगवान, केहू का भेज देते, हम चली जाइत घरा। तो रहियो नहीं मालूम है कैसे जाई रे दादा रे दादा। ए दादा रे दादा, यहाँ कहूँ आसपास में कोनो बाथरूम वाथरूम नहीं देखात है, नहीं तो जाई खाली का है वही में। ए दादा रे दादा, लागत है वही फुलकिया पकौड़िया गरम कर दी। ज्यादा खाबो नहीं भा रहे तब्बो। 10 प्लेट खाइन रहा है, सिर्फ ज्यादा नहीं भवा रहा है, तब्बो नुकसान कर दे पेटवा में। अरे दादा रे दादा, बहुत तेज से पेटवा मरोड़त है रे दादा रे दादा। अरे मोरी मैया रे मैया, अरे अब ना बर्दाश्त होई, बहुत जोर से पेटवा मरोड़त है रे दादा रे दादा। ऐसा लागत है वही में होई जाई रे दादा। अरे दादा रे दादा, कोनो मिल जाते तो हमका घर छोड़ देते रे दादा रे दादा। तो हमार बहुत बड़ी बेइज्जती हो जाई रे दादा रे दादा। दादा रे दादा, एक ठो गाड़ी वाला खड़ा है भैया बाबू लोगन, देखी पूछे छोड़ देते तो बहुत बड़ी बात हो जाते। बाबू हे, हे भैया, अरे सुन लियो बाबू, तोहिन का बलाई थे रे भैया। हमें बलावत यहाँ भौजी? हाँ भैया, है तोहिन का बलाई थे। अरे हमका यहीं किंचा दिनवा तक छोड़ देते रे भैया, तोहार बहुत मेहरबानी हो जाता। हमार हालत बहुत खराबी है बाबू, हमार पेटवा बहुत पिरात है मरवड़ मरवड़ के, किंचा हमका गाँव तक छोड़ देता। हमार भैया किंचा हमका छोड़ देता घर तक। हमार इतना तेज पेट मरवड़त है कि ना हमसे खड़ा हो जाता ना बैठा जाता है। भौजी, आपन दिया शरीर देख के गाड़ी मोटर रोका करो। अब पागल वागल दिखाई है का? तोका अपनी गाड़िया में बैठा के पंचर अंचर कराए दी। अपन दिया शरीर तो देख लियो भौजी, अपन दिया शरीर देख के गाड़ी रोका करो। अब तोहार तबीयत खराब है तो का हम अपन गड़िया पंचर कर दे? मटकनो भैंसियों कहूँ, मटकी ऐसी है भैंसा यस, इनका अपने हम गड़िया पे बैठाई ले। ए दहिजर के पूत, तुका भगवती माई लेके चली जाए। तू हमार मोटापा निहारत हो दहिजर के पूत। सीधे मुँहे नाई बोल पावत हो कि हम नाई ले जाबे। ऐसी ऐसी गाड़ी का जौन अपन तू ठसक जनावत हो ना, जर के राखी होई जाए। आ ऐसन मार मारब, ऐसन मार मारब ना कि सौ दाईं चक्कर खाए के गिरी। समझ जाओ दहिजर के पूत, निकल जा हमरे अखिया के सामने से, नहीं तो जौन मार मारब, जौन मार मारब कि अब्बे तू यहीं हग मूत मरी हो। दहिजर के पूतौ नहीं के। अरे बाप रे बाप, अब का रे करी रे दादा रे दादा। ई हैजा काटा, ई हैजा काटा सुनबो नाई भवा कि चली, किंचे केहू पिरात है तो छोड़ आयो का को के गाँव तक। इतना पिरात है रे दादा रे दादा, ऐसा लागत है यहीं होई जाई। हे हमार बड़की दीदी, अरे तू हियाँ का करती हो? अरे ललकी दखिनहवा, अच्छा बाबा तू आई गई रे दादा रे दादा। अरे हमारे पेटवा बहुत जोर से चकरत है, बहुत पिरात है रे दादा रे दादा। अरे हे हमार बड़की दीदी, तू तो अपनी देवरनिया के साथ आई रही हो, वो कहाँ है? हमारे ललका बहिनी, कहूँ अगर अगल बगल संडास उंडास हुए तो हमका लई चलो रे दादा रे दादा। एक ठो गाड़ी वाले का रखबो भैन कि भैया हमका गौना तक छोड़ दे, तो वहू कहा थे कि तू आपन मोट मोट मोटकी भैंसी ऐसे होई गई हो, हमार गाड़ी पंचर कर दिया। अरे ललकी दखिनहवा, बहुत पिरात है रे दादा रे दादा, कहूँ हमका लई चल संडासे में। ए हमार बड़के जीजी, जाओ तू इतना का खाए नहीं रही जौन तोहार इतना पेटवा पिराइला। यस गंधवावती हो, यस गंधवावती हो कि का कही कोरिया बजरिया के लोग। अरे पुर्र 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 किहे हो, तोहार मुँहे ताकत है सब। हमार बड़के जीजी, का खाए रही, का खाए रही? ए हमार बहिनी, का बताई, हम तो ज्यादा कुछ नहीं खाए हो, आज घरहू से ज्यादा खाए के नहीं चले। खाली 10 पत्ता चाट खाए लिए रहे मटर, और वही फुलौरी खूब सैगर के डरवाए लिया रहे। बा वही का खाए के है ना हमारे बहिनी, और ज्यादा हम कुछ खाबो नहीं भए। ए हमारे ललका बहिनी, दखिनहा बहिनी, अरे अब नहीं बर्दाश्त होई रे दादा रे दादा, चल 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 चल, चल जल्दी संडासे में, चल जल्दी लेके। अरे मोरी मैया रे मैया, अतना भरपेट खाना खाए ही, तब्बो कहत है कि सबेरे से कुछ नहीं खाए हैं। अरे जब जानत हो कि हमरे नाई धसत है, नाई पचत है, तो काहे नटिया भर के खाए लिए थे? 10 पत्ता चाट और फुलौरी डराए के खा ली और कहत ही कि हम कुछ खाबे नहीं भाई। जहाँ रहत हो तहाँ नौना गंधवाए रहत हो आपन। हे हमार बड़कई जीजी, जल्दी से चलो तो दाएं बाएं जाओ, सड़ास वड़ास ढूंढो। यहाँ खड़े होके नाक नाई दई जाता है। अरे दादा रे दादा। हे रे दखिनही, अरे 10 पत्ता चाट बहुत ज्यादा थोड़ी होई गवा, वतना तो हमार नाश्ता रहत। अब वही ना कि 10 प्लेट फुलकी और पाँच प्लेट गोलगप्पा। छूट जाई तब्बे होई जाई सब करम। अरे ये रे ललकी दखनाही, चल जल्दी लेके चल, अब हमार आखिरी गलती हुई। आज के बाद हम चाट फुलौरी का खाब का देखबो पसंद नाहीं करबै। अब की हमार बचाइ लियो, हमार सहेलियो बचाइ लियो, हमका बचाइ लियो। ए बच्ची हो रे, टंगाए ले चलो हमका कैसो कइ के, हमार सखी सहेलरी हो ना, नहीं तो अब्बे होई जाई, निकर जाई ही। ए हमार बड़का दीदी, चलो बहुत बड़ा बवाल कइ दी हो। चलो रहिया में अब्बे वापस चलो, चलो थिया खेतवा परी हुई जाए के तू सड़ासे कइ लिहो अपन आराम से। अगर अब्बे तोका मना कइ दी ना ले जाई तब्बो तो बुराई है। एक तो अतने दिन बाद बाजार निकरे के बाद भवा कि चली कुछ साग सब्जी सामान ले आई, तो आई तो अब इनका हियाँ सड़ासे में ले जाई चली, हगावे के ताई, हगावे के ताई। खाई लिए थी भर भर थरिया, भर भर चाट पत्ता, पचे के नाव नाई लिए थे। हाँ, मटकन भैंसियों के। हाँ, नहीं तो चलो जल्दी, चलो हियाँ से। अब एनिया खड़ी वड़ी ना रहो, कहूँ हग वग देबू तब्बे बेइज्जती होई जाई हमार सबके।